बाबू, ए बाबू, अरे मोरे राम हो, बाबू हमरे का होइ गो? अरे राम हो, ए बाबू, बाबू हो, का होइ गो तोहका राजू? ए बाबू, बाबू, उठा हो। लखन बेटवा। हाँ बाबू। थरवा हमार लइगे? हाँ, लइगे बाबू, थरवा तोहार। खींच लइगे? हाँ, लइगे। अरे। अरे राम हो, फिर बाबू हमरे का होइ राजू? अरे दौड़त जाओ। ए बाबू, बाबू, ए बाबू, उठा राजू। ए बाबू, सुता ही। बाबू, ए बाबू। का बेटवा? उठा, उठा, तोहे ले चली दवाई के। ऐसना ठीक आवा तू अब। दाई दाई बेहोश होता है। कहाँ ले चलते बचवा हम्मै? दवाई बाबू तोहका ले चलता ही। अरे राम रे। पकड़े रहा बाबू। अरे बचवा पकड़े है। अरे राम रे। भैया, ए भैया। का चिंटू? पट्टीदार के अपने तबीयत बहुत खराब बाटे, देखत है साइकिल पे लाद के ले जात हैं। साइकिल पे जात हैं? हाँ। अब मजा आए भैया। कुल गाड़ी घोड़ा खिंचाए के तो और का करी हैं? हाँ, हम जात ही, अब उनका मजा ले। ठीक बा जा। हाँ। तू घर के काम देखा। लखन बेटवा। हाँ बाबू। हम ठिकाई जाब? हाँ बाबू, ठिकाई जाब, ले चलते ही दवाई कराब तोहका। हमरे कुछ समझ में ना आवत बचवा। तू इतना ही गया, हमरे जिंदगी में और कुछ रही ना। काका पलागी। चुप रहा, कौन पैलगी करी तोसे? मारा हमको तू बर्बाद कर दिया, पैलगी करता है। का बा? का बताई का बा? मजा आवत है? मजा लेता है पट्टीदार होई के। फॉर्च्यूनर हमरे बेटवा खरीदवाई दिया, हमका थार खरीदवाई दिया, ट्रैक्टर ऊपर खरीदवाई दिया, हम बर्बाद होइ गए तोरे चक्कर में। का करे बर्बाद के जानता है? याद करा उ दिनिया। ए भैया। का चिंटू, केस रोवत है भैया? लाठी निकाला, चला पहले दोनों सारे के मारब। के का? सियाराम काका, राम लखन दोनों जने हमका मारेन। का करे मारेन भैया? घरे अपने खेते में देख के दोनों बाप पूत मेड़ काटत हैं। मेड़वा काटेन मारबा के हैं? हाँ, हम उहे रोके ले आगे तो मारेन दोनों जने। भाई, ये उनसे मार पे है ना जीत के आए, उनके पैसे वो रिटायर भए हैं, सर्विस का ही क्या ये है? जानता है, वो थाना पुलिस अब दे देंगे, परेशान हम ही तो आई हो। उनका दिमाग से मारा भाई ये। आज हमरे भाई को रोवाए हैं, उनका बिने धुरिये धाम को पहुंचा दे, छोड़ब न। रोव जिन भाई ये। रोव जिन बैठ चल। हम उनका आस प्रण कइ लेत ही, बिने बहारी भुईं बैठा दे, उन्हें छोड़ब न ससुर बाप पूत के दुनू जने के। याद आई उ दिने। अरे बचवा, हम ना जानत रहे कि तू हमका ऐसे बर्बाद कइ देबा। बर्बाद करे का करी, तोसी पैसे कौड़ी में तो जीत प्याई इतनी है, तू तो बलबलान रहा, पाए रहा इकट्ठा पैसे, रिटायर भा रहा, तब तोहार कमजोर नस पकड़े है तोहरे लखन के। ए लखन! का भैया? कहाँ जात है भैया? भैया जात रहे करौदी। हमहू के लिया चलता है। नाहीं भैया, देखा हमरे तोहरे बात झगड़ा चलत है घर में, हम तोहे न लिया जाओ। अरे भैया, झगड़ा चला, सब दिन हमरे तोहरे झगड़ा ही चलत रहे भैया। हमहू तोहू एक ही खानदान कही राजू, मिल के रहबा ज्यादा ठीक रहे भैया। नाहीं भैया, हमारे बाबू तोहका देखी साथे ना, हमारे बहुत बिगड़ी ही। अरे राजू, साथे पढ़े लिखे ही हमहू तोहू, चलता कुछ पुरान बात हुई याद कई जात, बैठ के बोल बतला जात कुछ देर। राजू, यस थोरो बाटे तोहरे बाबू बिगड़ गई हैं, सब दिन हमरे तोहरे ऐसे दुश्मनी चलत रहे, पट्टीदारी नी। अब का बताई भैया? अरे राजू, याद करा, हमहू तोहू एक ही बेंच पे बैठत रहे समोदपुर में। अच्छा ठीक है, चला बैठे। यस राजू, करबा त कैसे काम चले? बैठे। चला कुछ नई पुरान बात बतलाई जाए। जी। तब तोहरे लखन के समझा के फॉर्च्यूनर खरीदवाए, तोहका थार खरीदवाए, ओकरे बाद अब देखे जब तू थोर बहुत ठीक ठाक रहा, तोहका ट्रैक्टर खरीदवाए दे, और तोहका सबके तू पौगो पियत रहा, तोहका सिग्नेचर पियवाए, इनका लाल परी पियवाए, पोजीशन बनवाए दे। जब तक मारे धुरिये धाम के नाय पहुँच गया, तब तक हमरे चैन नाय रहा। आज तू बहारी भुईं बैठ गया है, अब हमार काम होई काका, हम चलते ही पलागी। अरे बचवा, तू जा, हम तोसे हाथ जोड़ते ही, तू हमका मारा एकदम बर्बाद कर दिया। चला बेटवा लिया चला। पलागी। पलागी करता है। तो बर्बाद कर दिए बाबू। अरे बचवा, का बताई, हम ना समझ पाए, पटीदार इतना खतरनाक होत हैं।